अरे अब बहिनी लोग, बहुत मजा आवत बा पकौड़ी और जौन बाटे चटनी खाए मा बहिनी, बहुत मजा आवत बा। अरे जल्दी जल्दी खाइ ली बहिनी, नाहीं तब ललकी और दखिनहिया आवत हइहैं। अरे बहिनी, का बताई, उन्हन दुइनों कहा बहु हाहिन हैं बहु, अपना यक्कौ चीजिया बनाए रहत हैं बहिनी, नाई देतिन जौन बाटे। बहुत मस्त पकौड़ी बनी बाटे, बहुत मस्त। अरे बहिनी, ई हमार बिटियवा बनाए बा, बिटियवा बहुत मस्त पकौड़ी बनावत है। अरे बड़की जिज्जी हौ, ए बड़की जिज्जी। लागत बा बहिनी, आइ गई ललकी का गोहरावती बा। ला लुकवाई ली, लुकवाई ली आका हम जल्दी से। आवा हो ललका बहिनी, आवा। या इहे बैठी है, नौतू ना। जा दीदी, तू बोलबे नाई करत ही बौरानी नहीं के, हम तो जानी हइये ना हउ। अब यहीं से लौट जाबे रहेन हम। वो तो कहन चली देख ली जौन बाटे, एक आखर और गोहराई ली, नाहीं कहिए कि भैंसिया खोले तैं बोलौबो नाई करीन। अरे का बताई बहिनी, ललका जौन बाटे बड़ी भूख लागी बाटे, अबहिन खाना पीना खाए ना है, कैसन चली बतावा। अरे तो बड़की दीदी हो, जौन बा बनाए लियो, खाए लियो, पी लियो, तो उसके बाद चली थी ना। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा बहिनी, जौन बाटे खाई ली जल्दी से, तब चली जाती बाटे, हाँ? अरे हे बड़की जिज्जी, कहाँ गयू? चलबू गरुअन का लइके कि ना? बड़ी देर होइ जाती बाटे। ले, एनहु भतार काटो, पिछड़ी रही हूँ। ई तो पिछो घूम घूम देखत भतार काटी, अब कहाँ चरुआई? ये का वाय, का वाय बड़की जिज्जी? हम ही जान दखिनहा बहिनी आई गइन गोहरावत हइन। का वाय तू? लागत बा गुस्सात हऊ। अरे बहिनी, एनहन का काउ बताई, एक तो हमार पेट में आग लागी बाटे भूख के मारा, और ये सब आ गई यही न्यापाए। का बताई बहिनी, खातो नाय बनत बा, एनहन टोनही है, टोनही। अरे कुछु नाय हो ललका बहिनी, बलावा, बलावा, दखिनहा बहिनी बलावा, और जौन बा खाई ली तब चली जल्दी से। आवा हो दखिनहा बहिनी, आवा, आवा, आवा बैठा, आवा जौन बाटे, बड़की जिज्जी खात हइन, खाई लिए तो चली जाए, आवा। का आए हो बड़की जिज्जी, मुँह बनाए के बैठी हो, हैं? खाओ जल्दी से, चला चली, नहीं तो जौन बाटे दिनों बहुत छोट हुए लागब, तो घसियो पात नाय ना साइती जौन बाटे। हाँ, दखिनहा बहिनी, तू सही कहत हऊ, जौन बाटे घास पात बाय ना ऐसे थी, और एक तो इतनी गर्मी बा, ये गर्मी में कहाँ जाए, आगी लागे घास भूसा, हाँ, सांप कीड़ा काट लिए, उहो मरी जाई। अरे बहिनी, सही कहत हऊ तू। हमरे गउँवा में है जौन बाटे, एक जनी गए रही बेचारो घासी का, और जौन बा काटत रही ना, सपवा काट लिही। बेचारो काउ बताई, मरी गई। और दुई ठी नान नान गदारे उनके बतावा, के सेवा पानी करे। हाँ, सही बात आवत है तू बहिनी, हमहू सुनेन। यही डर के मारे तो और ना घास भूसा लावे जाए मन कहत है। अरे सही कहत है बहिनी, जौन बाटे बौसीर लागत, हमहू गए रहेन देखे, बौसीर लागत गदार में देख के बहिनी, का बताई। अच्छा बड़की जिज्जी, जल्दी करो, जल्दी करो, खाना खाओ, चला चले, जौन बाटे, ना संझक भैंसिया दूध हो ना दिया थी, जब बढ़िया चरे खाए पिए ना रहती। ए दखिनहा बहिनी, ई बताओ, बड़की जिज्जी का चोरवाए है बिचवा पकौड़ी है ना, पकौड़ी? या, इनके के खमाई, इनके राल चुई, राल चुई इनके। वैसा ना खाती बे चोरवा धरी बे, इनके और राल टपकी। अरे खाए देती हूँ ना, बहुत देर लगाए मटकी। भतार काटी। अरे का आए बहिनी, दुइनो जनी फुसर फुसर लगाए हो? ये कुछु ना हो बड़की जिज्जी, वो देखत है पिछवा तोहरे कुछु जौन बाटे देखात बा, जैसे पकौड़ी आए तो है, मने सोचेन कुछ हमको खाए के मिली जाए, दुई चार पकौड़ी, बा मन कहत बा। देखा इनके भतार काटो के, इनके राल टपकी, राल टपकी इनके। हम जानत रहेन हैं। ए, काहे बहिनी, काहे बड़की जिज्जी गुस्साए गए, गुस्साए गए, काहे का? अरे मने गुस्साए नाई गए, जौन बाटे खात पियत तुमका देख सपरत ना है। हाँ, ये खाई हम कुछ। अपना तो चरुआई लियबू तुरंत ही, ले जा घर मा धइ दियबू। तो कौनो बात नाई ना बहिनी, कौनो बात नाई ना, जौन बाटे मंगाई थी, मंगाई थी तोरे सबकी जान पकौड़िया खाई लिया। काहे ना बड़की जिज्जी, काहे ना, मंगाओ, मंगाओ, दुइये चार पकौड़ी खाई लिया जाए और तुम जल्दी खा। पवन का पकौड़ी खाई खा, ये ललकी। अरे जिज्जी, मंगाई देती पकौड़िया, ना है तखनी ये लगाई देती ना तो परेशान हो जाबू, तू परेशान हो जाबू, मंगाई दा, मंगाई दा। हमका दियो चाहे न दियो, लेकिन दखिनैया दे दियो। एकदम एके राल चुई जाती बाटे एके एकदम। अरे काहे नहीं, काहे नहीं, ललका बहिनी बलाई थी। ए गुठली, गुठली, ले आओ रे पकौड़िया, तोरे चाची वाची आए हैं, ले आ। हाँ, हाँ, अम्मी, लाई थे, लाई थे जौन बाटे, काहे ना। ले अम्मा, केका दी, कौने चाची का? करियो का, गोरहर को का? अरे माई, करिया गोरहर ना करती, नाहीं सुन ली ना तो भतरा उतार दी तोहार। बहुत नीक है वो अपना। अरे लावा, लावा, लावा गुठला बहिना, हम ही दिया जौन बाटे जल्दी से, बहुत तेज से मन कहत बा। अरे लइ जा बहिनी, लइ जा, पहिले दे ओका, नाहीं जौन बाटे आग लागे ओकरे तो राल टपकी जाती बा आगे। लिया, लिया चाची जौन बाटे, लिया खाओ, खाओ जौन बाटे जल्दी से। बहुत महक बा, बहुत अच्छी खुशबू आवत बाटे। गुठला बहिना, केथुक बनाए रहे? अरे चाची, लियो तू खाओ जौन बाटे, ई ना पूछो केथुक बनाए रहन है। जब जब हम बनाओ तुमका बुलाए लिए बस। हाँ, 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 गुठला बहिनी जौन बाटे, बुलाए लियो। मम्मी तोरे ना बोले, बहुत आइन हैं, बहुत। अरे चाची, मम्मी जब कहिहैं तबे बनबे करे, और जब बने तो हम तुमका चुप्पे में बुलाए लेबे, और नाहीं पन्नी में भर के लाइके दे दिया। अरे वहीं खड़ी रहबी रे गुठली, जौन बाटे, वहीं बतियाबू का? वही तो अपना पाई गई भतौर काटो खात हैं। अरे जा लाइके दिया, हमरे ललका बहिनी के लाइके दिया, जौन बाटे कुछ भी बना रहा सबसे पहिले हमहिन का पूछा थी। जा, जा लाइके दिया बहिनी, जा। ए नाई जिज्जी, कौनो बात नाई हो, जौन बाटे लावत हन, लावत हन, काव करे जौन बाटे। अरे बिटिया, आराम से, आराम से लाओ, कौनो दिक्कत नाई है। नाई लाए गएन जौन बाटे चाची, तोरे नेवता ले आएन जौन बा, खाए लियो ना। लाई बच्चा, ले आयो, ले जा, ले जा जौन बाटे, दिया, दिया अपने चाचू के दिया, छोटको जनी खाए जौन बाटे। आहि रे बाप रे बाप, का रे ललकी बहिनी दिया तो फुराई के माने के परे जवन बा दखिनहा बहिनी, तू तो मरबू जहाँ नेवता हकारी लेके जाब, तुमका साथे हमारी इज्जत पानी ले लियबू, ऐसन खावा जात रे, हाँ? अब भाई मान लियो तोरे बड़कऊ आई जाए तो काव कहिहैं, गजब ही इनके सहेलिए हैं। चाहे बैठ के का भतार काटू नहीं तब मैं जाने रहू तू, हाँ? अब बहुते होइहैं। जा चाची, तुहू जौन बाटे, कम परे तो और ले लियो, लेकिन आराम से खाओ जौन बाटे, का करे परेशान होइ गए हो, हैं? लिया जौन बाटे छोटकी चाची, तू खा ना, खा। और कम परे तो बतावत जाओ। अरे अब बहिनी गुठला, हमका कौनो दिक्कत नाई हो, मिले चाहे न मिले। ई का भतार काटी देखत हो, कहूँ लेके जाई तो हमरे सोनी इज्जत ले ले। ई का लाइके दिया, खाए, खाए यही गांठी के। ले रे, ले दखिनैया यो, ढकिया ले, भतार काटो, जैसन कहियो आँखी नाई देखे हैं ये। नहीं, नहीं, ललका बहिनी खा जौन बाटे खा, बस, बस। हाँ। अब सही बा, ये बहिनी आराम से खाओ, जौन बाटे अपने घरे हो, कौनो दिक्कत बा तुमका का? हाँ, भाई जाए कुछ पेटे में जनान बड़की जिज्जी, मजा आ गया, लेकिन मजा आ गया, ये जान लिया। अरे मम्मी, एक बात कही, जौन बाटे, बड़की चाची टोनही है, टोनही, टोना लगाए देहिन तोरे, और जाए के झराए फुकाए ली, उन्हें परेशान होइ जाबो तू। हाँ। हाँ, वो तुहिन का एक टक लखा था, एक टक तुहिन का। अच्छा गुठला बहिनी, बहुत बढ़िया पकौड़ी छाने हो। ऐसन चलचू जौन बाटे, हमने घलौ का दुइ दिन छान देते हो। बहुत मजा आई है खाए में बहिनी। काहे ना चाची, काहे ना जौन बाटे। चलो जौन बाटे, इतवार आए बिहान, और छुट्टी बाटे, बिहान अइबे तोरे घरे जौन बाटे, तो बनावा जाए ढेर के। हाँ? हाँ, बिहान अइबे। ठीक बा, ठीक बा बहिनी, अब जाओ तुम खाए वाली हो, और बिहान आयो पक्का, इनका जान लियो। पकौड़ी जौन बा छैना, ये सब बनावा जाए बिहान छुट्टी आटे। तो जौन बा दखिनहा बहिनी, जौन बाटे मजा आई कि ना आई? अरे बड़की जिज्जी, कुछ पूछा ना, बहुत मजा आइ गे खाए में। ये पकौड़ी तो हम आज तक नाहीं खाए रहे, हम ये जान लियो। अरे तो बहिनी लोग, तो ये सबका अगर हमार वीडियो अच्छी लागे तो चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए और बढ़िया बढ़िया ऐसन मज़ेदार कॉमेडी देखे के वीडियो हरदम जौन बाटे तो लेके पहुँचा करे कचाकच एकदम। हाँ, हाँ, दीदी बहिनी लोग जौन बाटे, चैनलवा हमरे बड़की जिज्जी वाला चैनलवा सब्सक्राइब कर लिया जाए। बहुत बढ़िया पकौड़ी वकौड़ी बनावत हैं, जौने कमेंटों में लिख के भेजबू कि आवा हमरे घरे हियाँ पकौड़ी बनावे, पहुँच जइहें। बहुत बढ़िया पकौड़ी बनावत। अरे, और एक बात, सोहर ओहर गावे बहुत बढ़िया जानत हिन, बहुत बढ़िया, एकदम मस्त मस्त सोहर। कोई इनके टक्कर के नाहीं मिलत है। हाँ, तो आप सब लोग भी जो है चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और बेल आइकन को, वही लाल लाल बटन जौन रहत है, ओका दबा लिया जा भैया लोग। और ऐसा रोज मजेदार कॉमेडी देखे के।